पियास लाग है, मुँह सब झुरान जात है, बहुत दूर चलत होइगा। गाँवो के हमरे कोई नहीं आवत आवत है। ये तो बैग वैग टांग गया। ओए, सुनिहा हो चाचा। कहाँ ये जात है? कुछ माल है, ये लुकवाया है। सुना हो। हैं? कहाँ सनसनउआ भाग जात हो पैदर, उखड़ माखड़? का हुआ भैया? अरे हम गोहराइत है, चलो दुकान, कहाँ जाबे हो, पैदर जात हो? घरे जात रहे हम। तो बैठो, चलो हम छोड़ आई, पैदर में न जइहा। नाहीं, हम कोई गाड़ी वाड़ी में नाहीं बैठे थे, हम अकेले, हम पैदर हम चला जाबे। नाहीं, खड़ी दुपहरिया अब अतनी दूर से चला आयन, हुआँ से फिर उतरन हा मल्लापुर, तो मल्लापुर से पैदर चला आयन, उ गोंडा स्टेशन पर उतरन, तो हुआँ से टेम्पू कइ लिहन हा। हाँ। अब पैदर चला जाबे, अब जतना दूर चला आयन, 4-6 किलोमीटर, तो अब चला जाबे घरे। नाहीं, बैठो, चलो हम तुका छोड़े। नाहीं, बैगवा हम न देबे। तब बैठो, चलो। भाई, हमरे घर से फोन आवा रहा, हुआँ जब चले ना, कहीं ना कोई अजनबी के रे गाड़ी वाड़ी में ना बैठो, पैदर चला आयो। हाँ। हाँ। तो हम अजनबी ना होई, चलो मने बगलिए गउँवा में। तो तुका चिंते नहीं है तब का? चिंते नहीं है। हाँ। अरे तू जाओ भैया, हम चला जाबे, थोड़े दूर हमार गाँव है, जाओ तू, हम चला जाबे, जाओ। अरे तब सुनिहा, जा हम छोड़ ही आई। ना छोड़ो ना, रहे दो, हम अपन चला जाबे अपने रास्ता भैया। बहुत हरामी है लागत है हमें। अँखिया देखो या के जैसे उ लागत ही डाकू घस। तो रुका नाई, कुछ एके माल है लागत है बैग में है, तब भी रुका नाई है, सनसनउआ भाग गा। निबरुक लगिया फोन मिलाई, देखी कहाँ है। हेलो। हाँ। निबरू। हाँ। एक ठो आवत है, हाँ। शिकार बहुत तगड़ा। हाँ। और ओका जाए न दिहो, ओके पास बैग में यहाँ लागत है कोई मोटा रकम है, माल बहुत है ओके पास। हाँ। ओका तू आगे आइ के मिलो हमसे। ठीक है, और मिली। हाँ, ओका जाए न दिहो, हम आइत है पीछे पीछे। तो पिछवाया रहो, हम आई। हाँ, ओके पास में यहाँ बैग है, वो माल ओके पास बहुत है। रास्ता ना ओके, अगर ओकर छोड़ देहो तो रास्ता बिछड़ जाई, तो हेराई के जाए। नाही, तू सीधे वही नहरिया पर आइ के मिलो। ठीक है, मिली। ओका जाए न दिहो हर हाल में, हर रोके रहो तो नहीं कमाइत है। ठीक, ठीक। और बहुत सरपटउए जात है वो। ठीक, ठीक, ठीक। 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 ओके पास है माल बहुत तगड़ा। तब भाई रुका नाहीं, सनसनउआ भाग, बतकहिवा तक नाहीं सुनिस। निबरू तो आवत है, और हम जाई झट से देखी। बहुत देर होइगा है, अबही दिन तो है, कौनो दिक्कत नाहीं है। ए, रुको, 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 कहाँ? ए, कहाँ? का हुआ है? हाँ? का हुआ है? कहाँ रहत हो? हम अपने घरे रहित है। कहाँ जात हो? हम अपने घरे जाइत है। तो हमहू चलित है तोरे साथ। काहे? चलित है, चलो, तू पैदल चलत हो तो हमहू चलित है। तो तू अपन रास्ता जाओ, अपन इधर रास्ता हम जाइत है। कौने गाँव जाबो? हम अपने गाँव वही ढेर वो है, झोराहनपुरवा हुआँ जाइत है। हाँ। हाँ, तो तू कहाँ जाबो? चलो, हमहू तो साथ चलबे, बोलत बतवा निकल चला जी। तो तू अपन रास्ता पकड़ ले जाओ, हम कोई साथे वाथे हम ना जाबे, हम अकेले हम अपन चला जाबे। चलो, हमहू चलबे तोरे पीछे, और का। बोलत बतवा, बोला बतवावा, चला चला करे जी, का करे थे? साथे साथे दे। वो रास्ता कट दी। कहाँ भाग हौ तबहिने से हम यही फिर आई गवा, वही हुए मनइवा, वहाँ हुआ जोन मिला। वही हुए। कहाँ भाग हौ? हैं? तू तो अबही पे तू पैदल ही जात हौ। तब का करी, हमार गौवा थोड़े दूर रहि गा, हम अपन जाइत है, का करी? तो यहाँ आई गा है, बेगवा दे दो, लिहा चल। हम अपने घरे, हम कहीं ना कि कोई दिया गोल दिहो ना रास्ता में। तो हम कुछ अपरिचित ना होए, हम तुका जानित है, तोरे गौवा के सबका हम जानित है, मेरे तब भव तू ना आए दे। हमरे गौवा में? हाँ। हमरे गाँव, हम तुका अपने गाँव कब हम देखबे नहीं किहन है। तो तू परदेसवे रहत हौ, तो हम जाइत है, तो तू कहाँ देखो हमें? भाई, हम घरे रहन। अरे, कहूँ ना रहत हौ तू। हम घरे रहन, बहु, अबही गबई किहन है, या कोई महीना भवा है? हम सकलिया देख जान जाइत है, तू परदेस से आयो है। हम अबही वही दिन परोहिया हो तोरे गौवा में यहाँ रहन, उनके बरहिवा रहा। तो हम भैया कोई साथे ना जाओ, अपन हम चला जाबे, तू अपन जाओ जहाँ जात हो, अपन चला जाबे। अरे साथे रहा जात, बोलत बतवा चला जात, हम तुका चीन्हत जानत रहे, तुका हम देखे नहीं तब हम तुका नाहीं जानी थे भैया। मैं कोई के बताई तोहरे गउँवा में तब मनी हो तू। हमरे गाँव? हाँ, आधा से ज्यादा गउँवा का आदमी हमें चीन्हत है, हम जानित है। क्या का जानत हो हमरे गाँव? राम लुटावन का जानत हो? राम लुटावन, हाँ। राम भरोसे के? भाई, ये नाव के हमरे गाँव कोई है ही नहीं। झरोखे के तो तू जनते होई हो। झरोखे, हाँ, उन्हों का। झरोखे के नहीं जानत हो? तू हमरे गाँव कहीं जाता है, हम तुका देखबे नहीं किए नहीं कबू भैया। तू बहिरे रहा था, अच्छा, उनका जानत हो? क्या? अरे, उन्हीं के यहाँ, पड़ोसी के यहाँ अपने। पड़ोसी, पड़ोसी। अरे, नउवा उनके रे, मुँहे महे ना आवत है रे, का नउवा है? गंगाराम। गंगाराम के यहाँ तो जनते हुई हो। वो तो मर गए। और लड़कवा उनके? लड़कवा है? हाँ, तब मने तब उनका हम ना जानित है। उनका तो का नाव है? गंगाराम के लड़कवा का? हाँ। अरे, यक्के नाव है रामदीन। भाई, रामदीन उनका ही नाव है। क्या? मेरा बड़के ऊपर लड़का का रामदीन नाव। राम, तब देखो, अब रामदीन का मने जानित है। हाँ। तब और हम ना जानित है। जाना यार। रामदीन का तब वो यहाँ ना रहा था। और बुसैली? बुसैली, बुसैली का ना जानित है, रामदीन का जानित है। रामदीन का जानत हो? ऊपर लड़का। ता उहे हमें बहुत सरियारी जानत है। हाँ। तुमका मैं आस विश्वास नाई है। वो जैसे घर से फोन आवा रहा कि कोई के ऊपर विश्वास किहो ना, तू अपना चला। नाई तो गाँव जवान के हो, जानी थे बगलिए गाँव को, तो हम कहन कि तो साथे लागे, बहुत दिन बाद मुलाकात भा, तो उसका तो हम नाई देखेन, तो हम कहन कुछ हाल ही चाल हो जाए। तब चलो फिर और का। तो बैग वाला हम ले ले। नहीं, बिया हम अपना ही लिहा रहा है। गारू बहुत है ये। दाई, दाई, लिहा रहा है, कहाँ लिहा रहा है? चलो बस। लिहा रहा भाई, ऐसे है। है। हाँ। तो रुको, हम गड़िया घुमाई ली, तू का ले चली, हम घुमाई ला। छोड़िए, आपन चला जी। रिश्तेदारी तुम्हें तो कोनो दिक्कत ना है, चला जा, सथवा बैठे तो रहा, बेगवा हम अपने सिरे धरे रहा। नहीं, नहीं, ये है, आज का छोड़ा बता हम। चलो, चला जाए। चलो। बैठो तू, बैठो। पीछे हम बैठो तू। पीछे हम तो बैठो। कहूँ गिर उर जा, किनारे तो नाय बैठला। बैगवा दे दो, पकड़िया रहा। नहीं, बैगवा हम लिहा। बैठी? बैठो। बैगवा को धैर्य हो, कुछ जान परत है। दे दो, लिहा कुछ ना, कपड़ा लत्ता है। कपड़ा लत्ता है? हाँ। ठीक। तो तू मेरा गाँव में रोज जात आत रहे हो? अरे तीसरे दिन सभे तो जानता है। हाँ, हम तुका उनके यहाँ कहियो देखा ना है। नाही, हम तुका जानते हैं, बताए ना कि ए, तोरे पछोरे रहो भैया। तो बता। ई लड़का हमें बहुत पोत लागल। नाही, बताए ना कि परदेस से अवैया हैं। तो हम कहना चलो यही बहाने भेंट मुलाकात हो जाई। तब चलियो जानो, सुबेरा वही रहा। सुबेरा 3 बजे उतारित रहा गड़िया। हाँ। हाँ। तो पियासो वासा होयो, कहूँ रुकबो न किहो होई। ना, पियासा वासा नहीं है। नहीं, धरा का वो गट्टा नहीं, रुको तो कुछ पानी वानी पी लीन जाए, तब चला जाए। तब चला जाए, हम उतरो अब कवन दिक्कत है, तो आई जो गाँव बैठिए। हम पानी वानी ना पीबे, तू लोग पी लियो जैसे पियासा हो तो। अरे नाही, बस थोड़े ठिकाई अकेला, बत्तीस दिन बाद मिले है। हाँ, तो बैठा जाए, कुछ पानी पत्ता हो जाए, मुँह तो सुखान सुखान लागत है। तब तू सब बैठो, पी लियो पानी वानी, हम पानी वानी न पीबे, अब हम घरे जाबे तब पीबे। अरे बस ना ठिकात है। हाँ, बैठो। बैठो। तू सब पियो, और हम बैठो, बैठो। ऐसे बैठा है। पी ले तो मुँह सुखान लागत है, आज ना अब तू ले पी लियो, हम अब घरे में पीबे। अब यही वाला पियाओ हमने। अरे तो हम नाई मानत हो तो हम ना पियो। तो वह है। ला हो निमरू, हम तो पिया जाए, ले। खावा जाए। है? ले खावा। अब अति कहन ना है, पड़ोसी हो गाँव के। गट्टा चोरा है हो। कि तो तनी भर लाओ, हमहू लाओ, कि तो खाई ली, तब पी ली, अब रिश्तेदार हो तो मन कौन दिक्कत है। हाँ, तो वह तो कहन ना, हाँ। वह ला हो, यकमा हम दुइ जने होइ जाई और यकमा तू होइ जाऊ। तीनों जने एक्के में खाइ लीन जा, गबड़ दीन जा। नाही, अब सभे हम दुइ जने एकमा होइ जाबे, और तू अकेल खाइ लेव। तो तू आओ इधर, हम तू एकमा होइ जावा जाए, और ये एकमा होइ जाए। कोनो दिक्कत नाही है, हुए रिश्तेदार ही नहीं। कवन वाला होए, कवन होए वाला? हाय हुए, दे दे। यह हुए, निशानवा सही लगायो ना? पक्का जानत हो? हाँ, हाँ। तो इनका नहीं किया? हाँ। या का हम भी खा लेंगे। हाँ। तो या लेव तू खाओ, और हमहू सब खाई, पानी पी लीन जाए, बस चल दीन जाए, ठीक है? हाँ। और मिठाई उठाई लाए हाँ, भाई। सब कुछ है। हाँ। भाई देखियो, ये पटरा होन जात है। भाई मजा आई, बहुत मोटा रकम लिखा है। हाँ। कोई दिया तो नाई है, जौन में धरे है। आई जा, थप्पिए हमें लागत है धरे है। हम मानब ना, छोड़। भाई, तब खाओ। हाँ, खावा जाए फिर। हाँ। हाँ। ओका खाओ तू, हम वहाँ दुइ जने हो जाइत है। हाँ। हाँ। तो पहले तू खाओ। हाँ, ये लियो हो, खाओ गम से। ना यार, ये सख्त पता नहीं का है। खाओ, खाओ, कोनो दिक्कत नहीं हो। भाई, हाँ, बहुत पोर तू। सुबह से आयो, कुछ पानी पत्ता पियो ना है। भाई, मस्त है। हम कहन ना। मतलब रामा के हुए जानो। हाँ, चिउरा गत्ता हुए के हुए। मजा आवत है। सब। हम खाली हाल में मतलब बहुत काम करे तुम लोग। हाय, फाका मारो। हम खाई तो है ना रास्ता में हम। कोई दिन ले। अब रिश्तेदारी में के हो, हाँ, तो हमहू सोचल, पड़ोसी गाँव हाँ, का जानी तो सबका कुछ भी तो वह है। आयो। आयो। अब जगहवा बहुत सुनसान है भाई। भाई, हाँ। जल्दी खाइ लियो। हाँ। तैका चला जाए। आ देर तक हियाँ रुकब भाई, ठीक ना है। भाई, मजा आई बा। तो अब अब भाई चला जाए। गौवा चली हो? हाँ, गौवा चलबे, तो लाओ चला जाए। यार हुआ था। No, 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 no. यहाँ आलस लागे लाग हो। भाई, हम अतना दूर से पैदल आयन है, और आलस तोहरे लोगन लागत है, दिमाग खराब है का? नहीं, तब हाँ, आराम कर लीन जाए, तब चला। तब चला जाए। अब पहुँच लचावा गा, तब अब का करे का है? भाई, तो देर तक ना आए, तनी कई भाई। हाँ, तनी भर। हाँ, नहीं, बस जानत हो, रास्ता बिरस्ता में हम रुकी तुकी ना है भाई। अरे, तो तनी भर का करे थे? आओ, तनी भर आराम कर लीन जाए, चलो। तब चला जाए। ज्यादा देर भाई आराम नहीं। बस 2-4 मिनट बस। हाँ, 2-4 मिनट भाई, हाँ। बहुत देर होइगा, एको घंटा होइगा भाई। हे भाई, भाई, ई का भवा भाई? हे, चलबो ना घरा हो? अब लागत है बेहोश होइ गए हो। फिर कोई है ही ना है, जौन सुनसान जंगल में है, ये सब बेहोश होइ गया लागत है दादा। ई हम्मे लागत है यमहा ये कुछ गबड़ी के लाए रहा, हम्मे खवावे खातिर। और यह कहो, कहो हम होशियारी कीन है, जौन बदल दीन ना। हाँ, नहीं तो ये लूट ही ले जाते रहो तू। लूटे हम्मे आया रहा, इनके लोगन सब हम मोबाइल सोबाइल एक्को न छोड़ब, सब निकाल लिया, एक्को न छोड़ब। और गड़ियो ले जा पाए। या यार, हम्मे लूटे ये सब है। रुको, लूटे आया रहा ये सब हम्मे। ई नाई जानत रहे कि उठ रे। उठ रे। पर्स रे, पर्स। हमार मोबाइलिया। मोबाइलिया, पर्सिया हमार। कहाँ सब लई गवा? लई गा गड़िया दिया, गड़िया, गड़िया। गड़िया लई गा गे। सब लई गा तू, तोहार काम लबलबाए वाला, पता नहीं कौन निशान लगायो, का खाए लीन गा, का भा, कौनो थाहै नहीं, सोई गवा गा, संझा होई गा। तोहरेन जाति सब बात, तू निसनवा कौन नेम लगायो रहा? हम लगाए ना, वही में लगाए ना, तौने तुका पकड़ाए ना, गील मिठाई वाला रहा, तो वही तो दिन ना गट्टवा वाला उ निसनवा लाग रहा। तो वही दिहन ना। तो हाँ, तू हबाज बहुत तू या काम करो, उठे न धरे रहो, तू ही धरे रहो, हमें लगा तुम बदल तो नहीं दे। निकवा खाई ले, अति जान का नाई, मने देखन नाई रहो, भोसड़ भोसड़ रहे। हाँ। लेकिन सब ठिकवाए ले जा, सब लूट ले जा दादा, गड़िया ले जा, मोबाइलिया, पर्सिया, सब ले जा। सब गवा। अब का होई? चलो, अब घरा गाड़ा दे हो। अरे, अरे, दोसरे गड़हा खोदा जात है, तो हम इनका गिर गवा गड़हा का है। हाँ।